जय राम, हम संक्षेप बरनवाल सुनावे जात हई आप सबके आज के अवधी प्रमुख खबर। बीते 24 घंटा में का का भयल है, कुल हम आप सबके बताई। एएनआई भारतीय सेना के अधिकारियन के हवाले से बतैले है कि अरुणाचल प्रदेश के मंडला हिल्स इलाका में दुर्घटनाग्रस्त भवा चीता हेलीकॉप्टर में सवार दूनों पायलटन के मौत होइ गवा। इससे पहले defence PRO lieutenant colonel Mahendra Rawat बतायन है कि हेलीकॉप्टर के गुरुवार सवेरे करीब 9:15 पे एयर ट्रैफिक कंट्रोल से संपर्क टूटि गया रहा। देश में 4 महीने बाद कोविड-19 के 700 से ज्यादा दैनिक मामला रिपोर्ट होए के बीच केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय महाराष्ट्र, गुजरात, तेलंगाना, तमिलनाडु, केरल और कर्नाटक के पत्र लिखे बा। उन्हें संक्रमण रोके ध्यान दे के कहे बा। केंद्र यह राज्यन के टेस्ट, इलाज और मरीजन के देखभाल के निर्देश देहे बा। अभिनेत्री और भाजपा के सांसद किरण खेर चंडीगढ़ में एक सामुदायिक केंद्र के उद्घाटन करे गए रही। वह एक विवादित बयान दे दी। वह कहीं कि दीप कॉम्प्लेक्स में सड़क बनवाए, अगर यहाँ के एक्को मनई हमें वोट न दे तो लानत है, इनका जूता से मारे के चाही। किरण कहीं कि काम तो करवाए दे, लेकिन ओकरे बदले में हमें काव मिले। एएनआई के मुताबिक दिल्ली पुलिस कांग्रेस सांसद राहुल गांधी के नोटिस भेज के उनसे रेप पीड़ितन के ब्यौरा मांगे बा, जेकरे बारे में वह कहे रहे कि श्रीनगर में भारत जोड़ो यात्रा के दौरान उनसे कुछ रेप पीड़िता मिली रही। राहुल बताए रहे कि एक रेप पीड़िता से बातचीत में उ उनसे बताएस कि बदनामी के डर से पुलिस शिकायत नाय किहे रही। सरकार भारतीय रक्षा बलन के खातिर विभिन्न वेपन सिस्टम के खरीद बिना 70,000 करोड़ से ज्यादा के प्रस्ताव के मंजूरी दे देहे बा। नौसेना बिना 60 Made in India utility helicopter, marine और ब्रह्मोस सुपरसोनिक मिसाइल, थल सेना बिना 307 एटीएजीएस हावित्जर व भारतीय तटरक्षक बिना नौ एलएलएच ध्रुव हेलीकॉप्टर खरीदे के प्रस्ताव शामिल बा। टीसीएस घोषणा किहे बा कि उनकर सीईओ एमडी राजेश गोपीनाथन इस्तीफा दे देहा। 15 सितंबर 2023 से उनकर इस्तीफा मान्य हो गया। गोपीनाथन 22 साल से ज्यादा से टीसीएस में काम करत रहेन। पिछले 6 साल से एमडी और सीईओ रहेन। टीसीएस 1989 में कंपनी में शामिल हुए के कृतिवासन के आपन अगला सीईओ नामित किहे बा। विमेंस प्रीमियर लीग 2023 में गुरुवार के गुजरात जायंट्स दिल्ली कैपिटल के 11 रन से हराए देहे, जेमे वह अंक तालिका में चौथे पायदान पे पहुंच गए। लॉरा वोल्वार्ट और एशली गार्डनर के अर्धशतकन के मदद से जायंट्स 147 रन 4 विकेट के नुकसान पे बनाए बा, जेमे जवाब में दिल्ली कैपिटल 18.4 ओवर में 136 रन बनाए ऑल आउट हो गए। कनाडा में 700 भारतीय छात्रन के वीजा फर्जी पाए गए, जेकरे बाद कनाडा बॉर्डर सिक्योरिटी एजेंसी उन्हें डिपोर्टेशन लेटर भेजे बा। बकौल रिपोर्ट्स 2018-19 में कनाडा गए यह छात्रन के जालंधर के एक इमिग्रेशन कंसल्टेंट के द्वारा स्टडी वीजा बिना आवेदन किहे रहन, जेमें उनसे हवाई यात्रा, सिक्योरिटी डिपॉजिट के अलावा 16 लाख प्रति छात्र लिहा गया रहा। अमेरिकी सीनेट एरिक गारसेटी के भारत में अमेरिका के राजदूत बनावे के मंजूरी मिल गई बा। वह भारत में अमेरिका के अब अगला राजदूत हो जाता है। गारसेटी कहन, हम भारत में मिले वाली महत्वपूर्ण जिम्मेदारी बिना तैयार है, उत्सुक है। भारत में जनवरी 2021 के बाद से अमेरिका के राजदूत के पद खाली बा। रेलवे के नौकरी के बदले जमीन केस में दिल्ली के एक कोर्ट आरजेडी प्रमुख और पूर्व रेल मंत्री लालू प्रसाद यादव, उनके मेहरारू राबड़ी यादव, उनकर बिटिया मीसा भारती समेत जितना आरोपी रहन, सबका 50-50 हजार के निजी मुचालके पे जमानत देहे बा। मामला में 29 मार्च के अगली सुनवाई हुए। ये सुनवाई के दौरान लालू यादव कोर्ट में व्हीलचेयर पे बैठा दिखानन। अभिनेत्री सोनाली कुलकर्णी एक इंटरव्यू में कहिन कि भारत में बहुत सारी लड़कियन आलसी हैं। उन्हें ऐसन पति या बॉयफ्रेंड चाहिए जेकरे पास अच्छी नौकरी होए, अच्छा घर होए। वह कहिन कि ऐसी लड़कियन में इतनी हिम्मत ना होत कि वे कह पावें कि शादी के बाद वे दरअसल करे का चाहत हैं। यह बिना बहुत जरूरी है कि घर के बिटियन के आत्मनिर्भर बनावा जाए, उन्हें काबिल बनावा जाए। आज के अवधी समाचार इतने रहा। बहुत बहुत धन्यवाद। अपन और अपनन के ख्याल रखें, जितना हो सके उतना बच बचाए के रहें। कोविड दोबारा फैले शुरू होत बा। छह राज्यन के, जैसन कि आज के खबर में पता चला कि नोटिस भेजा गवा बा। अगर हमारी पढ़ी खबर आपके अच्छी लाग हो तो एक अपने दोस्तन से जरूर मदद करें। हम अपने बोली बानी में ऐसे अपन खबर लेके रोज आवत रहब। बहुत बहुत धन्यवाद।